पहिले ध्यान दिहो ना कब्बो, अब काहे चिल्लाई रहो? और सब इज्जत माटी मा मिल गए, तो फिर आंसू बहाई रहो। अवधी बानी के मेहमान बानी कार्यक्रम में सबै दर्शकन का आपका नमस्ते, प्रणाम। और बहुत अच्छा कार्यक्रम भानु भैया चलाए रहे हैं, लाख शुभकामनाएं हमारी ओर से है। साहित्य के क्षेत्र में अवधी के बेजोड़ है, अवधी के कोनो जोड़ नहीं है। और आप सबके सामने समाज में जौन संस्कार विहीन शिक्षा दीन जा रही है, संस्कार नहीं दीन जा रहा महतारी बाप या परिवार के द्वारा, शुरुए से लोग अंग्रेजी मीडियम स्कूलन में भाग रहे हैं। तो वही के संदर्भ में एक छोटी सी रचना दुइ अंतरा के आप सबके बीच में हमार प्रेषित है। पहिले ध्यान दिहो ना कब्बो, अब काहे चिल्लाई रहो? और सब इज्जत माटी मा मिल गए, तो फिर आंसू बहाई रहो। वाह, वाह। पहिले ध्यान दिहो ना कब्बो, अब काहे चिल्लाई रहो? सब इज्जत माटी मा मिल गए, तो फिर आंसू बहाई रहो। हाथे मा मोबाइल पकड़े, लीड लगाए काने मा। हाथे मा मोबाइल पकड़े, लीड लगाए काने मा। टी शर्ट जींस पहिन के लरिके घूमत रहे सिवाने मा। तब तो बैठ रहे हो भैया अंगुरी दई के काने मा। तब तो बैठ रहे हो भैया अंगुरी दई के काने मा। सोच्यो अतना तो चलते है अब के नए जमाने मा। सोच्यो अतना तो चलते है अब के नए जमाने मा। सदाचार सद्ज्ञान की बातें कब्बो ना समझाए कहो। सब इज्जत माटी मा मिल गए तो फिर आंसू बहाए रहो। सब इज्जत माटी मा मिल गए तो फिर आंसू बहाए रहो। हर फंक्शन मा दरवाजे पे फिल्मी गीत बजावत हो। नाच रही नर्तकियन पर गड्डी भर नोट लुटावत हो। नाच रही नर्तकियन पर गड्डी भर नोट लुटावत हो। लरिके गलत रास्ता पकरिन, लरिके गलत रास्ता पकरिन, तौ काहे पछताई रहो। सब इज्जत माटी मा मिल गए, तो फिर आंसू बहाए रहो। कब्बो ध्यान दिहो ना पहिले, अब काहे चिल्लाए रहो। और सब इज्जत माटी मा मिल गए, तो फिर आंसू बहाए रहो। तो यह दशा आज के समाज के है। तो अगर सुधार करे के समाज मा, देश मा, दुनिया मा जौन दुष्कर्म के, दुराचार के, ई सब खबरें मिल रही हैं, तो शुरुआत से संस्कार पूर्ण शिक्षा लड़कन का दीन जाए, जौने कि समाज भ्रष्टाचार से, दुराचार से मुक्त हो सके। हमारी यह आप सबसे प्रार्थना है। कोहू की भावना का ठेस करे के हमार उद्देश्य नहीं है, लेकिन जौन सच्चाई समाज में है, वह हम आपके सामने रखा। और एक निवेदन आप सबसे और है, अवधी बानी के दर्शकन से, कि भानु भैया के माध्यम से यह जौन एक प्रयास है, यह का और मूर्त रूप दे के आप सब लोग यह कविता कैसी लाग, एमन आपके का प्रतिक्रिया है, वह लाइक करें, ओका कमेंट करें और सब्सक्राइब कइके ओके माध्यम से यह बतावें कि कविता आपका कैसी लगी। और निवेदन यह है कि आप ज़्यादा से ज़्यादा कविता का शेयर करें। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अवधी बानी के कार्यक्रम में आमंत्रित करे के लिए भानु भैया के बहुत बहुत धन्यवाद।